का हो बहिनी, इहे सहुरवा सिखा के तुम्हें पठे रहे ससुररिया? तबे तो सोचे मुर्गवा लावे के लिए कहाँ से पैसवा पायू। खाए में तो बहुत बढ़िया लाग, और जब हमार चोरी पकड़ाए गए तो सहूर सिखावे लागियो। एक तो हमरे बूढ़ा वैसे ही मुर्गा मछरी नाय बनवतीन, ऊपरा से दुइ चार दिन बाद लग जात बा सावन। सावन में तो मुर्गा मछरी तो दूर के रहा, प्याज लहसुन के छिलको नाय खाए के मिली। अरे एक महीना हम रहीब कैसे? तू पहिले चलो घरा, तब वही लागे तुम्हें बतावत हई। अब जाए दो नंदोई, का तनी तनी बतिया के लइके बिगड़त है। मुर्गवा बनावा, खाए लो, तब वही लागे जायो। रिम झिम बरसे सावनवा, साजनवा घरवा ना अइबा का हो, ना अइबा का हो सैया, ना अइबा का हो। हरियर पहिरी हम सरिया, सजनवा घरवा ना अइबा का हो। हरियर पहिरी हम सरिया, सजनवा घरवा ना अइबा का हो। रिम झिम बरसे सावनवा, सजनवा घरवा ना अइबा का हो। रिम झिम बरसे सावनवा, सजनवा घरवा ना अइबा का हो। जल्दी से भतवा होइ जाए, ओकरे बाद चढ़ाई देई आलू। अलुइया उबाल के नमक, मिर्चा, लहसुन पीस के चटकार के बनाई देई चोखा। का करी बहिनी, बूढ़ा के राज में चोखा चटनी न खाए के मिली? गत के खाना पीना कहियो तो जल्दी खाए के मिलबे नाय करते। रोज चोखा चटनी, चोखा चटनी खात खात तो मन उबियाए गवा। अपना तो बैठी हैं दुई दिन से बहिनियौरे, उहाँ अपना बढ़िया बढ़िया खात होइहैं, और इहाँ हम लोग के चोखा चटनी में ही रख दीन। भौजी, ए भौजी, ई लो भौजी, पकड़ो। ई का है बहिनी? मुर्गा है, मुर्गा। 2 किलो मुर्गा लेके आए है। बहिनी, पैसवा कहाँ पाऊ मुर्गवा लावे के लिए? ए भौजी, तू आम खाओ, गुठली ना गिनो। ननद लाए के खियावत बा तो खाए ले जाओ, नहीं मौसी किहाँ से माई आई ना, फिर चोखा चटनिए में रखी तोरे लोग के। वैसहू एक हफ्ता बाद लग जात बा सावन, ई कुल खाए के लिए ना तरस जइबू। जब तक सावन ना लागत बा, मुर्गा मछरी लाए के दे देत हई, बनाए बनाए के खाए ले जाओ। जब सावन लग जाई ना, तब एक ठू लहसुन प्याज के छिलकवो तक ना खाए के पइबू। नाही तो लाए के खियावत हई तो खाए लेव। एह जुनी बनाए देव मुर्गा और साँझ के लाए देब खसी। ऊ कुल तो ठीक बा बहिनी, लेकिन पैसवा कहाँ पायू मुर्गवा लावे के? तू का समझत है भौजी हम्मे? हमरे ससुररिया में का पैसा कौड़ी कौनो कमी बा? पहिरावा ओढ़ावा हमार देखे से तुहे पता नाई चलत बा। 35,000 के साड़ी पहिर के आए है। का कहत है बहिनी, ई सड़िया 35,000 का है? और नाई तो का, हम दुई अढ़ाई सौ का साड़ी पहिरे वाली लागत है? ई हमार जौन जुतवा देखत है ना भौजी, यही के खाली 5,000 रुपया दाम है। इतना जान ले भौजी, ससुररिया में हमरे कौनो चीज के कमी नाय बा। गाड़ी, घोड़ा, नौकर, चाकर, रुपया, पैसा कुल हमरे बा। तो 2 किलो मुर्गवा अगर हम लाई दिहे तो कौन कहीं घट जाई? लेकिन बहिनी, तोहार भैया बतावत रहिन है, तोरे ससुररिया जब तिलकिया चढ़ावे गए रहिन, आधा आधा बर्फी खाए के पाए रहिन है। हाँ? तब तू जनती हो ना भौजी, हमरे तिलकिया में ना 1 लाख रुपया के मिठाई के ऑर्डर दे के आए रहिन हमार ससुर, लेकिन हलवैया न भौजी, दहियरा के नतिया दोगला निकर गए, कुल मिठाइये बेच दिहिस। काहे कि बयाना देवे के हमार ससुर गए रहिन भुलाए, यही से हमार ससुर सबके आधा आधा बर्फिया खियाए रहिन है। तब ठीक बा बहिनी, अलुइया उबाले के हम रहा देत हई, नाही तो हम तो जात रहे चोखा बनावे। का करे चोखा चटनी बनावे जइबू? जब तक हम यहाँ बाटी सवनवा नाय लाग बा, तब तक मुर्गा मछरी लाए लाए देत हई, बनाए बनाए के खाए लेत जाओ, हमहू के खियाए देव। का करे बहिनी, बेकार बेकार के इतना पैसा कौड़ी खर्चा करत हयू? तोहार माई पैसा कौड़ी ना खर्चा करे के मारे तो चोखा चटनी खियावत हिन, और तू हयू कि 2-2 किलो मुर्गा लावत है, सझवा खसी बनवाइबू, बिहान मछरियो बनवाइब। अपने मरद से हम कहे, जात हई नैहरे, लाव हमें 20,000 रुपया देव, तुरंते पैसवा निकाल के दे दीन। पूछबो नाय किहिन कि इतना पैसवा तू का करबू। अब मान लो भौजी, ससुररिया में तो रोजे हम मुर्गा, मछरी, अंडा खावा करी थे। सबेरे अंडा, दोपहर के मछरी, साँझ के मुर्गा, बिहान भर खसी। लेकिन तोहरे लोग तो ई कुल नाय खाए पौतिउ, खाए बिना तरस जाथिउ। यही लिए अपने मनसेधू से कहे, लाओ 20,000 रुपया देव, जात है अपने नैहरे, ताकि तुहू लोग खाए सको। अरे 2-4 दिन बाद तो सावन लगी जात बा, पैसवा रहे पर भी तोरे लोग के नाय खिया सकते। जब तक नाय लागत बा तब तक जी भर के कचर डभर कई के खाए लेत जाओ। ऊ तो बहिनी खइबे करीब, इतना प्रेम से 2 किलो मुर्गा लाइ के दिए है तो बनाइब न। अरे ननद होए तो तोहरे जैसन होए, जौन अपने नैहरे के केतना खियाल रखत हिउ। वैसन घरा में हमार बियाहवा भय बा तब ना लाए लाए के खियावत हई। बहिनी, घरा कैसन बा तोहार? चार तल्ला मकान है, एसी कूलर कुल लाग बाय। जमीनिया में अइसन पत्थर लाग बाय भौजी कि तू आपन मुँहा खुद देख लेबू केतना चमकत है। लेकिन बहिनी, तोहार बाबू बतावत रहिन, जब लड़कवा देखे गए रहिन तो मड़ई रहा, पनिया बरसत मड़इया में से चुए। ऊ कुल देखावा रहा भौजी, ताकि केहू जान ना पावे कि वो लोग के पास केतना रुपया पैसा बाय। समनवा मड़ई है, पिछवा जाए के देखबू ना तो महलिये खड़ा बाय। जब केहू आवत है ना तो महलिया में नाय बैठौतिन, मड़इये में बैठावत हिन, ताकि केहू जान ना पावे कि वो लोग केतना बड़ मनई हइन। ऊ तो बतिया सहिए कहत है बहिनी, जेकरे जेतना भरा रहत है ऊ देखौते नाही, और जेकरे कुच्छू ना रहत है उहे फुटानी झारत है। तब बहिनी जाए के तब तक हम मुर्गवा धोई। जब एतना खर्चा करते है तनी आधा किलो पियइयो लेते आओ, लहसुनवा घरम बाय। काहे नाय लाए देब, अब्बे जाए के लाए देत हई, तब तक तू जाए के धो ना। बाप रे बाप, खाए के मारे केतना झूठ बोले के पड़त बा हम्मे। एक झूठ बोले के लिए 100 झूठ बोले के पड़त बा हम्मे। काहे के बतावे जाई कि पैसवा कहाँ से लेके आए है? ससुररिया में रहते तो सास हमार हम्मे मुर्गा मछरी खाए देतीन, कहतीन चटनी भात खाए काम चलाओ। कम से कम नैहरवा आए है पैसा कौड़ी लेके, भौजैया तो हम्मे बनाए के खियाई। दुई चार दिन बाद तो सावन लगते बा, वैसहू कच्चे मच्चे नाय खाए के मिली। जब तक नाय लागत बा भौजैयन के सथवा मिलके खाए लेई, काहे कि ससुररिया में तो खाए के मिली नाही। लेकिन पैसवा कहाँ से लेके आए है, ऊ तो हम केहू के बताइब नाही। अरे खाए से मतलब है, का करबू ऊ कुल जान के? जाई पियजिया लेते आई। अरे ए बहिनी, तनी इहाँ सुनो, इहाँ सुनो, इहाँ सुनो। ससुररिया से कब आयु है बहिनी? अब कहाँ जात है एतनी मटक मटक के? यह अबहिने आवत है, जात है पियाज लावे। का करे कि जात है बहिनी पियाज लावे? मुर्गा लेके आए है भौजी, मुर्गा। 2 किलो मुर्गा लेके आए है। जानबे करत हू, दुई चार दिन में सावन लगे वाला बा, और सावन में ई कुल केहू खाई नहीं। और हमरे माई के तो जनबे करत हू भौजी केतनी कंजूस बा। पतोह के चोखा चटनी खियाए के भले रख देई, लेकिन कहियो मुर्गा मछरी नाय खियाई। एही मारे अपने मनसेधू से पैसा मांग के लेके आए है, ताकि अपने भौजी के मुर्गा मछरी खियाए सकी। अरे जब तक सवनवा ना लाग बा, मन भर के खाए ले हमार भौजी। माई तो कहियो खियौते नाही, तो कम से कम ननदिया लाए खियाए देत बा। ई तो बड़ी अच्छी बात है बहिनी कि भौजाई के अपने तू एतना खियाल रखत हियो। नाही तो अबहिन के टाइम में कौन ननद अपने भौजाई के होथिन, कौन कही भौजाइये अपने ननद के होथिन। लेकिन हमरे ननद भौजाई में बहुत पटत है, एतना जान लो भौजी। लेकिन देखत है भौजी, बियाहवा के पहिले देखे रहे तोहार घरा खपड़ैला रहा है, और बियाहवा के बादो देखत है तोहार घरा खपड़ैला के खपड़ैले रह गए, तनको उन्नति नाय भय। अब का करबू बहिनी, जहाँ कमाए वाला एक मनई, खाए वाला चार मनई, उहाँ खपड़ैला से पक्का मकान कैसे बनी? भौजी, एक ठो हमार ससुरार है, हमार मनसेधू महीना में लाखों रुपया कमाथिन। एतना पैसवा हमार मनसेधू कमाथिन कि बैंकवा में रखे के लिए जगह नाय बा। काव कहथिन बैंक के मैनेजर, अब हमरे बैंकवा में जगहिये नाय बा, इहाँ पैसा न रखो, जाए कौनो दूसरे बैंक में रखो। अब यहीं से जान जा भौजी कि हमरे मनसेधू के महीना के केतना कमाई बा, कि पैसवा रखे के लिए ना बैंकवा छोट पड़ जात है। लेकिन बहिनी, तोहार माई बतावत रहिन है कि तिलकिया में गए रहिन तोहार भैया बाबू तो आधा के आधा बर्फी खाए के दिहे रहिन है। अरे माई रे माई, यहू सबके बताए दिहे बा। अब हम तुहैं बतावत है भौजी, तिलकिया में हमार ससुर 1 लाख रुपया के मिठाई के ऑर्डर दे के आए रहिन। रसगुल्ला, गुलाब जामुन, बालूशाही, इमरती, लौंग लता। लेकिन जौन हलवइवा रहा भौजी, कुल मिठाइये बेच नाय रहा, काहे कि हमार ससुर बयानवा दे के भुलाए गए रहिन है। उनके तनी भुलाए के आदत है, ओहमे उनके कौन गलती बा? जनबे करत हू बुढ़ौती में वैसहू मनई तनी सठियाए जात है। यही से एक डब्बा बर्फिया लाए के सबके आधा के आधा खियाए दिए रहिन है। और बहिनी, बरतिया में देखे रहे खाली पाँच ठो बाजा लेके आए रहिन, डुगुर डुगुर दुआरिया पे बजावत रहिन। ओका तो हम अपने अँखिए से देखे रहे हैं जब बरतिया आए रही है। उ बतिया अइसन है ना भौजी, जौने दिन हमार बियहवा रहा, ओही दिन हमरे ससुररिया में चचिया सास के तेरही रहा है। अब तू ही बताओ, घर के बगल में केहू के तेरही होत बा और डीजे उजे दुआरी पे बाजे, ई तो ठीक नाय ना है। यही से हमार ससुर कुल कैंसिल कराए दिए रहिन, नाही तो डीजे ऑर्केस्ट्रा कुल बुकिंग किए रहिन। खाली पाँच ठो बाजा लेके बरतिया आए रहिन है। उहे तू देखे होबू दुआरिया पे आके डुगुर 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 बजावत रहिन है। बियहवा होए से मतलब है, दुआरिया चाहे डीजे बाजे, चाहे डुगडुगिया बाजे, कैसो बियाहवा होइ गए ना। कौन कही हमरे ससुररिया में कौनो चीज के कमी बा? यहाँ से जितने जल्दी होए उतने जल्दी भागे के पड़ी हम्मे। पता नाई माई और का का इन्हें बताए होई, कौनो ठीक बा? अच्छा भौजी, तब जाई हम पियजिया लेके आई। हमार भौजी मुर्गा बनवे के लिए अगोरत हुइहैं। बाप रे बाप, जेकरे इतना कुल भरा रही, ओकर कान हाथ छूछ रही। एक ठू पितरियो के महंग रहीन है, पितरिये के पहिर के चली आए होतिन। जैसे हम पहिरे हई अपने कनवा में, कौनो असली थोरन है, नकली पहिरे हई। जेकरे भगवान दिहे रहत ही, उ देखावा नाय करता है। जेकरे कुछो नाय रहत है, उहे फुटानी झाड़त है, जैसे तू बाटिउ। ई कहाँ से मुर्गा बने के महकिया आवत बा? महकिया तो हमरही घरा में से आवत बा। तनी पतोहिया के बोलाए के पूछी तो। ए पतोहिया, पतोहिया रे। अम्मा, तू आइ गयू? तू तो कहत रहू 10-15 दिन के बाद अइबू, कैसे दुइये दिन में चली आयू? काहे, हमरे आवे से खुश नाय बाटिउ का? काहे नाय खुश रही? जब से तू यहाँ से गयू है, घरा कैसन कैसन लागत रहा। पहिले तो ई बताओ पतोहिया, ई मुर्गा बने के कहाँ से महक आवत बा? अच्छा, तो तू अउते आवत महकिया पाए गयू। मुर्गवा हमही बनावत हई। कहाँ से पायू पैसवा लावे के? दुई दिन के लिए हम बहिनी औरे काव चली गए कि यहाँ मुर्गा मछरी कुल बने लाग। काव बेच के मुर्गवा लायू है? चाउर बेच के लायू है कि गेहूं बेच के लायू है कि सरसों बेच के लायू है? अम्मा, ना चौरे बेच के लाए है, ना गेहूं बेच के लाए है, ना सरसोइये बेच के लाए है। तोहार बिटिया आया है, ऊ लेके आइन है 2 किलो मुर्गा। काव कहियो, बिटियवा लेके आए बा? कहाँ से पाइस उ पैसवा? ओकरे तो ससुररिया में खुदे खाए के नाय आटत। अरे काहे छिपावत है उ अम्मा? इतने बड़े घर में अपने बिटिया के बियाह शादी कराए है और कहत है उनके ससुरारी में खाई के नाय आटत। अपना तो कहियो मुर्गा मछरी खियौतिउ नाही, जब ननदिया आए के खियावत हईन तो वहू में तू आँख करत है। भगवान ऐसा ननद सबके दे जे अपने नैहर के कितना खियाल रखत हिन। काव कहत हईन तोहार बिटिया, ए भौजी, जब तक सावन नाय लगत बा, तब तक खूब जम के मुर्गा मछरी खाए लो। ओकरे बाद तो सावन लग जाई, वैसहू खाए पिए के नाय पैबू। जब तोहार बिटिया खाए और खियावे के तैयार है, तो हमें बनवे में काव लागत बा? अरे हमार बिटिया, हमही नाई जनते कि ओकर बियाहवा कैसन घरा में भय बा। रुको, ओका बोलाए के अब्बे पूछित है। कहाँ गईन तोहार बिटिया? बोलाओ ओका। अरे गवहिया, तू अचानक कैसे? आओ बैठो, बैठो खटिया पे। इहाँ हम बैठे बैठे ना आए है। पहिले ई बताओ तोहार बिटिया गए कहाँ? कहाँ गए रे पतोहिया हमार बिटिया? घरही में तो बाटिन, अब्बे बोलाए देत हई। अरे ये बहिनी, बहिनी, तनी इहाँ अइबू? आवत हई भौजी, आवत हई। अच्छा तो स्वामी जी तू आए हो, आओ चलो चल के घरा में बैठो, तोहरे लिए हम मुर्गा बनवाए हई। अरे, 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 ई का करत हो नंदोई? काहे हमरे ननदिया के मारत हो? मारिब नाही तो का पूजा करिब इनके? एक तो हम वैसे कर्जा में डूबा है, ऊपरा से हमार नाव कह के और कर्जा लेके आए बा। अब आए के देखत है यहाँ मुर्गा मछरी खवाई मचा बा तोहरे लोग के। काव हम्मे देखत है? हम तो अगवे से जानत है कि हमार दामाद गरीब हईन। का हो बहिनी, इहे सहुरवा सिखा के तुम्हें पठे रहे ससुररिया? तबे तो सोचे मुर्गवा लावे के लिए कहाँ से पैसवा पायु। यहाँ तो खाए के मारे मरद के नाम पे कर्जा लेके आए हैं। खाए में तो बहुत बढ़िया लाग, और जब हमार चोरी पकड़ाए गए तो सहूर सिखावे लागिउ। एक तो हमरे बूढ़ा वैसे ही मुर्गा मछरी नाय बनवतीन, ऊपरा से 2-4 दिन बाद लग जात बा सावन। सावन में तो मुर्गा मछरी तो दूर के रहा, प्याज लहसुन के छिलकवो नाय खाए के मिली। अरे एक महीना हम रहीब कैसे? यही मारे मनसेधु के नाम पर कर्जा लेके भाग आए नैहरवा, नाही तो बुढ़िया उहाँ खाए पिए नाही देई। तू पहिले चलो घरा, तब वही लागे तुम्हें बतावत हई। अब जाए दो नंदोई, का तनी तनी बतिया के लेके बिगड़त है। मुर्गवा बनावा, खाए लो, तब वही लागे जायो। जैसे तोहार माई कंजूस हईन, अपने पतोह के ना खियौतीन, वैसे हमरो सास कंजूस हईन, अपने पतोह के ना खियौतीन। यही से मरद के नाम पे कर्जा लेके आए हईन। जाए दो नंदोई, अब तो कर्जवा लई लिए हईन तोहार नाव धई के। जब तक समनवा नाय लागत बा, मुर्गा मछरी खाए लिया जाए, ओकरे बाद ना होई कमाए कमाए के चुकाए दियो।